दूध भी दे रहे हैं, चाय नहीं बनाए तुम। अरे बेबी, दूध बहुत नमकीन लग रही। ससुरा 1000 रुपया एडवांस पैसे वो ले गवा है। समझ में नहीं आ रहा है कि आज का दूध इतना नमकीन क्यों है। आज तक का कभी नहीं हुआ ऐसा, पहले दूध मीठा रहता था, आज ऐसा होता है नमकीन नहीं लग रहा, पता नहीं नमक मिलाई गई है। ठीक है, उससे दूधवा ना लेब, अब दूसरे से लेबे। दूध वाले के पास फोन करिए, क्या फ्री पैसा आ रहा है? कौन लेके दूध देके गया? आज का दूध नमकीन लग रहा है। कल आएगा, उससे पूछेंगे दूधवा कौन में दे गए रहो। पता नहीं वो अब आएगा या नहीं आएगा, क्या पता, जाकर के उसके घरे पता करिए, जाके देखो। ठीक है, दुकानिया बंद कर दी बाहरे, तक जाइत है उनके घरे पता करे थे कहाँ गवा है। ठीक है, जाइए दुकान पर। दूधवा वाले के जाए के अभी खबर ली थे कि पैसा एडवांस लेगा है, खारा काहे दूध देगा। चलो आज हम सामने बैठ के तब दूध लगाए के तब लेके। अतरे दिन से मीठा दूध रहत रहे, लागत है कुछ जरूर मिलावत है। अरे यार, भैंसियों ने देखा थी, कहाँ से दूधवा ले जात? अरे यार, ई छगलिया के दूध काहे काथी लगावत? जौन दुइ ठो बच्चवे हैं, तो ओके महतरिया मर गए रहे, तो यही के दूधवा दुहि के वही का पिलाइत हैं। ससुरी पिलाइते नाई है, बच्चवन के हैं सौतेली तो सौतेली, जनते हो, यही से ने दुहित है। भैंसिया कहाँ गए हो? डोंडो ना जानता कि भैंसा बेच डारा है, कुकरी बायरी का रोटी खिलाए के दूध दुहि लिया रहा, वही में अपनो मिलाई दिया रहा है। और ज्यादा बात करबो तो शक खाई जी। चलो अब इधर अर्घा इनका बताए दीते कि हाँ। कल का दूध नमकीन था, आज हम अपने सामने लगवाएंगे। सेठ जी, वह दूध नमकीन इसलिए नमकीन लगता है, हमारी भैंसी 24 महीने की गाभिन है, इससे दूध नमकीन लगता है। अरे भाई, 10 महीने में भैंस बच्चे दे देती है। अरे सेठ जी, जब तेल पानी बन सकता है तो भैंस 2 वर्ष में बच्चा दे तो इसमें कोई बड़ी बात नहीं है। खराम, तुम बहुत सोच समझ के बात करो, नहीं तो आगे कुछ और होगा। क्या होने लगेगा, बताइए। खराम, तुम हमको जानता नहीं हो, तुमको खारा दूध पिला दियो। तुमने कैसे हमको तेल की जगह पानी दे दिया, हाँ? मुझे क्या समझ रहा है? अरे भाई, बहुत कमीना सेठ के बच्चा निकला है। अरे भाई, इसने मुझे खारा दूध पिला दिया। भैया, बात ई है कि हम गए रहेन तेल ले इनके यहाँ, इन्होंने तेल के जगह पे रंग डाल के नी पानी दे दिया। तो ऐसा हम किया कि भैंसिया जौन रही, भैंसिया बेच डारे रहेन, तो कुकरीवा आवत, कुकरिया का रोटी खिलाए के नी और दूध दुह के और अपनो मिलाए करके इनको दे दिया। हम भी पिलाए, कौन गलत किया? इसने दूध की जगह पे मूत पिला दिया। तो सही तो की ना बात है। अरे यार, हमें तो खाली जाके डाल के ही दिया था, कही थे तुमको हम देख लेंगे खुद। भाग।